ऊंचे पहाड़वा से निकली दुर्गे मैया, हो कि घूमे लागी ना, हो कि घूमे लागी ना। मैया मोरी गौआ के गलिया, हो कि घूमे लागी ना। मैया मोरी गौआ के गलिया, हो कि घूमे लागी ना। घूमते घूमते मैया होई गई दोपहरिया, हो छहाई बैठी ना, हो छहाई बैठी ना। मैया निमिया के तरवा, हो छहाई बैठी ना। मैया निमिया के तरवा, हो छहाई बैठी ना। हे भगवान, जौनी चीज के डर रहा, वही चीज होइगा, आइगा। अब्बै जीव के लागे ही कि मम्मी हेउ चाही, मम्मी होउ चाही। हैं। कहाँ से आवत हौ तू घुमंडा मार के, आए? कहाँ से घुमंडा मार के आवत हौ तू? तहार कहूँ अता पता रहत है कि नाहीं? चाहे जब तक तू चार गाँव घूम ना लेवा, तब तक तोहरे तसल्ली नाहीं पड़त है। जब कौनो चीज कहवे रही कि हाँ भैया ये लावे के बाय, तो तू नौ दू ग्यारह होइ जात है। चला जाए अब हियाँ से। जौनी कहीं आए है, सीधे चुप्पे मारे वही कहीं निकल जाए तू। अब लल्लू भुकवाए ना, बता दी थन, समझा? अरे मम्मी, तू तो नहके गुस्साती हो। हम ये कुछ मांगे ना आवा है, बस ये हम महक ले आवा रहन कि हमार मम्मी आज काव बनावत ही है। और वैसे मम्मी तू आज बहुत नीक लागती हो, एकदम ब्यूटीफुल, ब्यूटीफुल लागती हो तू। हत तेरी दहिजरे की, तू हमका ब्यूटीफुल कहत है, हैं? आज हम तोका नीक लागी थे, मस्का लगावे आवा है। अरे जौन तू हमका चरावत है ना, वका हम चर के बैठी हैं, हमें ना चरावा। अहिए से चले जा कल्ले मारे, समझे नहीं? हे भगवान, लागत है आज जुगाड़ न लागे। अब मम्मी तो एकदम कपाई गए हैं। अरे मम्मी, एक ठी बात बताई? अवे ललका चाची मिली रही नहीं, कहत रही कि तहार मम्मी कहाँ हैं, आज बड़का इतवार आटे, सेवइयाँ वइयाँ बनाई हैं और दई देतिन हमका थोड़ी सेवई। तो हम कहन कि नाही, भूखी तो नाय हईन, आज हमरे ना बने, हमरे सहत नाय बड़का इतवार। तो कहिन कि अरे तोका काउ पता बाटे, तोरे मम्मी से आउब तो पूछब। तो हे मम्मी, हम कहत रहन जल्दी जल्दी बनाई लियो, जानियो, नाही तो अब्बे ललका चाची कौनो ओर से अउते होइहैं, और हम यहीं खड़ा होइके हरी हरी ताकित हैं, और तू जल्दी जल्दी बनाई लियो फटाफट। काव कहिस भैया, फुरे फुरे ऐसे कहत रही नहीं ललका, हैं? अरे भैया बहुत सही करे बताई दिया। अच्छा, तबे फोनवा करत रही ही। वो तो हम बहुत बिजी रहन तो हम उठाए नाही पाएन हैं, तो यही कहे के मारे हैं। हाँ भैया, तो यहीं रखाओ, जल्दी जल्दी बनाई ले, ठीक है? रखाओ भैया, तो अब्बे तहिका दियब जल्दी से। अब्बे सेवई बनाउब, पूड़ी बनाउब, सब्जी बनाउब, कुल चीज बनाउब, ठीक है? अब्बे तोका दियब अब्बे हम, लेकिन रखे रहा। और दूर से जैसे आरो पाए वैसे हमका जल्दी से बताई दिया, जौने हम लुकवाई लियब। हाँ हाँ मम्मी, ठीक है, लेकिन ओकरे ताई ना थोड़ी कमीशन लागे, उहे थोड़ी किसमिसिया कजिया दे दे मम्मी, तब तक वैसे हम खात रहब, देखब रहब, नहीं तो हमार मन न लागे। हाँ हैया धारू, तोका तो हम जनबे करी, तहार बिना कमीशन के नहीं चलता है। अच्छा ठीक है, वहाँ से थोड़ी दे दी थे, और ज्यादा बाय बाय नहीं, ठीक है, नहीं काव बनाउब, सेवइया में न खावा, ऐसे खाई लिए बताओ। अरे मम्मी बस थोड़े दे दे बस, लेके चला जाइए हम चुप्पे मारे। हथवा डलरिया लेके निकरेली मालिनिया, हो कि पूछे लागी ना दुर्गे मैया से बतिया, हो कि पूछे लागी ना दुर्गे मैया से बतिया, हो कि पूछे लागी ना। अरे दादा, ई सब का होइगा तोहरे सबका? ई मुँहा कैसे बाई लिहा? हैं? अरे खांसी आवत रही, खांस दिहन और काव कई दिहन? कौनो गुनाह कई दिहन का? अरे नाई बड़की जिज्जी, आवा, आवा, बैठा, आवा। हम कही कि के आई गयो, अच्छा हूँ के गयन है बड़की जिज्जी। और ठीक है जिज्जी? हाँ बहिनी, ठीक है बा, ये खसी आवत रहा हा। और तो ठीक है बाटे, ऐसे चली आयन घूमत घूमत, हमार जियरा नाही लागत रहा घरा। तो हम कहेन चली दखिनहा किहाँ थोड़ी बैठी। अरे वो तो हमका पता बा मोटका भैंसियो, आज बड़का इतवार आए ना, सोची कि सेवई वई बने होइहैं, जाई मसक आई। हाँ दखिनहा सही सोचत हया, आयन तो सेवइये खाए, काव करी, पेटवा हमार बहुत दौड़ दौड़ कहिस कि मोटका जा उनके दखिनहा के सेवई बनी बाय, जा जल्दी खाए के आवा, तो चली आयन। तो बहिनी आज बड़का इतवार भूखी है हो? हाँ जिज्जी, बड़का इतवार रही थी ना, तो उहै बनावे तैयारी करत रहेन, हम कहेन लाओ बनाई लेई जल्दी से, फुर्सत पाई ली। और लल्लू आए रहा है कब से, हमें जीव का लाग बाटे कि मम्मी जल्दी बनावा, जल्दी बनावा। हाँ, अब काउ करी, अब टाइम तो लगबे करत है हम सब मा। सामान नहीं रहा है, तो बुढ़ऊ के कहेन तना, तो गए हैं लइके आए हैं। और दुइ तीन दिन से कहित है कि बड़का इतवार आवे वाला बा, समनवा लाग धई दिया। जब कहा वह सुने, जब तक अपने लगे से हम पैसा निकाल के ना दे दिए, तब तक गए ना लावे। अच्छा, अच्छा। और बहिनी, सेवइया हमहू खवाई दिहु थोड़ी के। अब जब बनौती नहीं यहाँ तो। अरे, हमें पता रहा तू है खाए आई है वो। अब काव करी, पूजा पाठ का चीज ही आटे, न दिए तो पापो चढ़े। अरे हाँ जीजी, काहे ना देबे, काहे ना देब? आखिर जब तू हमें देत हो, हमरे बेटवा का देत हो, पूछत हो, तो का हम तुहे ना पूछब? तू ना आए होतू जीजी, तब हम तोरे घरे हम भेजवाई देतेन। इनके देखा झूठनियों का, आज तक कौनो चीज प्रसाद इस चीज ना भेजाए हैं हमरे घरे। का तुहे ना आए होतू तब भेजाई देत। अरे बहिनी, हम ओकरे ताय नाही आयन है, ऐसे हमार मनई कह दीस, घूमत घूमत चली आयन। हमरे याद नाय रहा कि आज बड़का इतवार है, बनावत चुनावत हो, अब नाय तो आज हम ना आई तो। अरे तो का होइगा बड़की जीजी, चली आयु तो ठीक है करू, हैं? कम से कम बैठी रहबू, दो चार झोंक बात बतकही होई जे, वैसे हमार मनो लागे बनावे मा। अब बनाई लेबे, चढ़ाई लेबे, तो अपन खाई पी लिहू बड़की जीजी, और बड़े जने का लेहे जायू, जानियो? हमें संकोच ना करा, हमें कौनो दिक्कत ना है ना। अच्छा बहिनी, अच्छा। और वे ललका ललका नहीं आई रही नहीं? नहीं जीजी, कइयो दिन होइगा नहीं आई नहीं। आज फोनो करत रही नहीं, तो हम रहेन बिजी, हम उठाए नहीं पाएन, तो दोबारा करबो नहीं कीनी। अब काल वाल मिलब उनसे। हाँ ठीक है बहिनी, बनाई ले तू जल्दी जल्दी, और बात बतकही से हुआ करे। हाँ जीजी, देर तो होते बाटे, जल्दी बनाई ले। गलियां घूमत होई गई दिन दुपहरिया, हो कि कई दे तू ना, हो कि कई दे तू ना, मालिन हमारा सिंगरवा, हो कि कई दे तू ना। ये तो गावे में बाज गए हैं ना, का जानी केतना देर लगई है बहिन। बहिनी एकदम पेटवा में चूहा कूदत बाय। हाँ, नहीं तो। खाए के बताओ बड़की जीजी, कैसे बना वैसे सेवइया? नामू, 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 नामू। नामू, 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 नामू। अरे दखिनहा, जुग जुग जियो तू। बहिनी, यस सेवई आज हम पहली बार जिंदगी में खाई थे न अपने। यतनी बढ़िया लागत बा सेवइया कि काउ बताई। इहे मन कहत बा जितना बटलो टलम धरे हउ ना, कुल खाई डाई। बहुत बढ़िया सेवई बनी बा बहिनी, बहुत बढ़िया सेवई बनी बा। अच्छा जीजी, तुहका नीक लाग तो तू मन भर के खाई लिया आज, बहुत सेवई बनाए हैं ना। हाँ बहिनी, हमका खाई दिया। हम नामू, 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 नामू। और लेबू बड़की जीजी, पेटवा न भरा हुआ तो और दई देई। अरे नाही हमार बहिनी, एकदम पेटवा लागत है जैसे फाट जाए, इतना खा ले। अच्छा जीजी, और ललुआ तैका नीक लाग, और लेबी? अरे मम्मी ठीक है, ठाक रहा है। अब बड़की अम्मा, लेकिन हम तो बहुत सेवई खाए हैं, यही से हमका कुछ खास ना लागा। अच्छा धारे रहा, होई सके काल वाल फिर खाई लेब सुबेरवा। अच्छा दहिजरू पूत, ई कही दियो पेटे में जगह हइये नाही ना, और कहत हो कि धई दे सुबेरे खाई लेबे। अब वही ललाने हो, जब इतनी सेवई खाए हो चारी ओर तो कौन जरूरत बा तोका खाए का? अच्छा जीजी जाई, बूढ़ा बूढ़ा कही दे, नहीं तो कहिए कि बने के काज नहीं काव करती हैं अकेले, जानू। और जीजी तू यही कहीं चुप्पे सब निकरी जा, नहीं तो देख लइहे ना बूढ़ा बरी जइहे। हाँ बहिनी, बतिया तो फुरे कहती, अच्छा हम निकल जाई थे ना।